बताई यार दादा यार, हमरे यार भेज देहन चहकारे यार, हम सरवा यार समझ नाहीं पावत ही यार, चहकारे मतलब हम इतना उम्र होइ गई बाटे, एक साला लागत बा कुछ नया हो आइटम। अब सोचत ही चहकारे में जात ही है, तो लागत बा वहाँ बढ़िया बढ़िया कौनो आइटम वाइटम मिले खाए पिए के। देखा ऐसे चहकारे ओहकारे तो हमका ज्यादा पसंद है करैली भुजिए, उहे तो जानत ही चहकारे के मतलब करैली भुजिए मिल सकत है। अब दादा हमरे पहिले पुरनिये रहेन, अब उनका कुल इधर कुल पता होए कि चहकारे के मतलब का हुआ है, लेकिन ई सब हमका तो पता नाहीं। हम तो जानत ही दादा पहिले पुरनिये करैलिए भुजिए उजिए खाए लेत रहेन। अब चलत ही देखी थे वहाँ का होत है का नाहीं। बाबू हमरे यार चहकारे हमका भेज देहे हैं। हम नाहीं समझ पावत है कि बाबू हमरे काहे के नाहीं अउते ना, बियाह शादी में बाबू हमरे पहिले जात हैं। लागत बा बाबू हमरे बियाहवा में जात हैं, माल वाल ज्यादा देखात हैं। आ चहकारे में लागत बा हमारा उहे करैली के भुजिया मिलत होए खाई के। तबै बाबू हमका कहत हैं, "तू चला जा चहकारे, आ हम चला जात ही बियाहे में।" तो बियाहे के मतलब यार वो माल देखात होइहीं, तबै बाबू हमरे जात हैं ना, हमका कहत हैं, "तू जा बेटवा चहकारे।" चहकारे त आए, देखत है, पता नाहीं कि एकदम चहकारे के मतलब का, हम तो सरवा कभऊ रोई नोई नाहीं पाइत। कैसे रोब, लेकिन देखत है, रच के पानी वानी कतौ हुआ त अखी ओखी में लगाई ले, नाहीं सब कहिए कि आए रहा चहकारे, लेकिन अच्छो रोबे नाहीं के। हम तो जानत रहे चहकारे में जाबे सारे करैली के भुजिया मिले खाए के। यहाँ देखत ही सरवा मुर्दा होला रहा बाटइ है। अब हमरा के पानी लगाई ले, तब ओकरे बाद देख। भैया, का भा भैया? भैया, ए भैया, का भा इनका हो? ये बताओ नाहीं है यार, क्यों कुछ? भैया, ये का भा इनका? यार भैया, आज के बहुत गुस्सात है। का भा बोलबे? भैया, का भा यार, कुछ बतावत नाहीं है इनके बारे में। अरे, अखियान तोहरे केला गा बा, मरा है एक जने, बोली का हम इनमें। ये मर गए हैं ना? हाँ। अरे, तो बड़ी खुशी की बात होइगी राजू, मर गए ना। बड़ी खुशी की बात होइगी। भैया इनका बेकारवा कइ दिया। बेकारवा करे के बाद इनका 28 दिन शुद्ध कइ दिया। आज चुंडा उंडा बनवाई ले, लाई, रस, इधर कुल मिलबे कर जाते भैया। 13 दिन बाद में इनका तेरहिए करबे ना। इतना, इतना दाल, पूरी, सब कुछ खाओ। अरे मर गए। पकड़ सारे। अरे। ए, नहीं, नहीं, नहीं। ए, अरे, छोड़, छोड़, छोड़ दे, छोड़ दे भाई। छोड़ दे, छोड़, छोड़। ए, सरवा पागल बाबू। बैठ, बैठ, मार के। का देखे आया यहाँ? ये आदमी मर गया बाटे? हैं? यार, हमरे दादा कहे रहन चला जाया चहकारे में, त हम सो जानत रहे चहकारे में जाबे, त करैली के भुजिए मिले, अरे। बढ़िया बढ़िया माल देखे के मिले। यहाँ तो सरवा कुछ है ये न भैया, चार जने बैठे हैं। तो मादरचोद यहाँ माल देखे आए हम इज्जत में। अरे पगला। मारा सारे यही है। अरे भाई, इतना पेले हैं, इतना माता दे देखा कैसे। मानव जी, ये काम एकदम मारे हैं ना, तो बहुत लागत है, कहाँ के टूट गए, वो का हमार। पजरिए, उजरिए, बची भी आटे। देखी हमार समनवा कहाँ बाटे, उहे रात नाई। हाँ बा, समनवा बा भैया, चली देखी। ले सारे। चहकारे में जात रहे, कि पेला जात। अरे माई रे, लागत सारे कनिया ये तो डरे हैं। मारे हैं मादरचोदे, दादा हमरे कहे रहन चला जाया चहकारे में। अब का बताई है चहकारे में चली, इनके दादा के हम घर पेली पहले तब बताई आज हम। Game over. Game over.